हाल चाल? अरे बहिनी, जवन बा सब हाल चाल ठीक है। हम कहेन जाई देखी बड़की जिज्जी का हाल चाल पूछ आई, फोन वोन आवा रहा कि नाही आवा रहा। अरे नहीं मम्मी जी, सुबह फोन आया था, मम्मी से बात हुई थी, वो ठीक है। कल उनकी हॉस्पिटल से छुट्टी भी हो जाएगी और वो घर पर भी आ जाएंगी। ठीक है, तो चलिए बैठिए आंटी जी फिर। बहिनी, जवन है बैठब बैठब ना, अब चली तहन। चला तू बनावा बनावा खाना वाना जवन है, खाना बनावे टाइम होइ गए बहिनी। अरे बहिनी, दखिनहा कहाँ भाग गया है हमरे अउते? अरे बहिनी, जवन मार ललका बहिनी आई रहन पूछे बड़की जिज्जी का हाल चाल कैसे आई, ठीक है कि ना है? का भा बहिनी दखिनहा, हाल चाल मिली? फोन वोन आवा रहा बहिनी? अरे जिज्जी, जवन है हमरे पास फोन वोन नहीं आवा रहा है, हम आयन है नहीं से चटकीला बहिनी से पूछन तो ये नहीं बतावत है कि हाँ फोन वोन आवा रहा, हाल चाल मिली है जवन बा। अरे बहिनी चटकीला, तो हाल चाल कैसे आए हमरे जिज्जी के? ठीक है? अरे हाँ आंटी जी, बात हुई थी सुबह, एकदम ठीक है, आराम है उन्हें, बस थोड़ा दवा ववा लेना है, दवा ले लेंगी, छुट्टी मिल जाएगी हॉस्पिटल से, घर जल्दी ही आएंगी। अरे बहिनी, कहाँ है भगवान सूरजलाल बाबा, शंकर भगवान, हमरे जिज्जी कहाँ ठीक कइ दिए जवन है, शिवरात्रि दिन गजब अनर्थ होइ गवा है। हे भोले बाबा, हमरे जिज्जी जल्दी ठीक कइ दियो, हाथ जोड़ के विनती करत हन, जल्दी हमरे जिज्जी घरे आवे। अरे आंटी जी, आप लोग टेंशन मत लीजिए, मम्मी जी जल्दी ही ठीक होकर घर पे आएंगी। अरे बहिनी चटकीला, तो खाना वाना बनायो कि नाही तू अबही? तू ऐसे यहाँ भूख है। अरे आंटी जी, बनाए नहीं है, लेकिन चल रहे हैं बनाने। ए तो हाँ बहिनी, चला जवन है 12 समके रे, अब खाना वाना लइके जाए परे, नाही छुट्टी होइ जाए घरे आवे तो। हाँ बहिनी, जवन है चला बनाओ बनाओ तू, हमरे सोन चली अब। ई तो जनाए परत आइ गइन हमरे बूढ़ा। अरे बहिनी चटकीला है हो, खोला दरवाजवा, देखा हम आइ गएन। अरे अम्मा, खुला है दरवाजवा, जौन बा वैसे ओढ़ाई दे हैं, बस कुंडी ना लगाए हैं नावा। अरे बहिनी, हेलमेट वेलमेट लगाए बैठी यहाँ, का करे तू चूल्हा के लगा? जानो लागत बा गाड़ी चलाए जाए तैयारी करत यहाँ। अरे नाही अम्मा, हम गाड़ी चलावे नाही जात हई, हम खाना बनावत हई, चूल्हा के लगे बैठी हई, देखत नाही आहा। अब बहिनी चटकीला, हम वहै तो बोलत हई, हम वहै बतिया तो कहत हई, जानो लागत है तू जैसे गाड़ी चलावे जाती है, हेलमेट लगाए बैठी आहा। उहै बतिया तो हमहू पूछत हई तूसे। ए नाही अम्मा, बताई, हम अपने नैहरवा से आज आवत रहन है, तो जवन है दुई ठी पुलिसाइन जौन होती न चौकिया पे, वो नहीं हमें रोकिन ही और कहिन हेलमेट लगाए का आवा जा करा, जौन है हेलमेट लगाए रहबू तो मूड़े पे जौन है चोट वोट ना लागे, गिरबू उरबू तो बच जाबू। हाँ, अब ई बात समझ में आई हमरे कि वह सड़के पर बिना हेलमेट लगाए ना जाइयो, गाड़ी पर बैठे का है, नहीं जौन है चोट वोट कस के लाग जाए मूड़े पर। तो ई बात यह है कि तू अब हेलमेट लगाए के खाना बनउबू जवन है आए, जौने तोहरे धुइहर उइहर ना लागे। हाँ अम्मा, तू जवन है सही समझो, अगर बिना हेलमेट लगाए खाना बनउब ना, अखिया उखिया जल्दी फ्यूज होइ जाए। ये बहिनी, ई काहे का अखिया फ्यूज होइ जाए? हम ई नई बात सुनत हई आज तुहिन से। हमरे सबके जवन है पूरी उमर बीत गए, ई चूल्हे पे खाना बनवत रहन है, और हमरे बूढ़ा उढ़ा जवन यहाँ हथपैया रोटी मोटकी खात रहिन है। अगर अब रोटी बनावे पड़े ना, कचूमर निकल आवे, कचूमर, भतार काटो तोहार। हे भगवान, हॉस्पिटल में रहिन, सही रहिन, आई गइन जियरा करकस कर है बूढ़ा हमरे, बूढ़न चाह। ये बहिनी का कहियो, का बोलियो भतार काटो? हम हॉस्पिटल में रहन सही रहन, त हाथ जोड़ के मनावत रही होबी भगवान से कि हम हॉस्पिटल में रही, हम घरे आई ना, हम ठीक ना होई, तोर मकसद यह रहा है। भतार काटो। अरिन काई कहाँ बदमनसिन बैठी रही हो हमारी ताई तू। अरे नाही अम्मा, तो हम तुमका का कहत है, हम तुमका कुछ नहीं बोलत है, बस हम यही कहत है कि चूल्हा बुताई गवा जवना है। हाँ भतार काटो, जब हेलमेट लगाए बैठी है, का देखाए तुमका? चूल्हा बरत है कि बुतात है, तेल खौलत है कि वैसे है? ए नाही अम्मा, सब साफ साफ देखात है एकदम। चाहे बिहान तुम हेलमेट लगाए खाना बनायो, देखियो, धुइयार यक्कौ नाय लागत बा। हेलमेट लगाए खाना बनाओ, कुजड़ी नियो, बनवंसी नियो, हम हेलमेट लगाए तुमका खाना बनवे लायक देखात है, हैं? यही आपन बनवा खा। आज जाइत हन मोहल्ला भर के मेहरारू बनाए के लाओ, वो देखाओ तहारी जौन शकल बनाए हन ना, जवन है, हेलमेट लगाए खाना बनावत है। सारी उमर बीत गए हमार, हम हेलमेट लगाए खाना नाही बनाए। एक दिन साबुन से तो मुँह धोइबे नाहीं किहन, और ये हेलमेट लगाए खाना बनवत है धुइहरे के मारा। लाइत हन टोला भरे के मेहरारू के देखाइत हन, जाइत हन हम, रुकी रहा। अरे का बताई हम अपने अम्मा के, समझत ना है हमार बतिया, लेकिन जवन है हेलमेट लगाए खाना बनवा, जितना सेफ्टी रहत है जवन है, मुँहवा को उतना सेफ्टी बहिनी लोग वैसे ना रहत है। इतना महंगा महंगा क्रीम लगाओ, ब्यूटी पार्लर में चली जाओ तो एक फेशियल के जवन है 150, 500 रुपया लइ लियत हीन, जैसन करावा। लेकिन का बताई हम अपने बूढ़ा के, समझत ना है। गई सबका बलावे, देखा का हुआ। अरे जिज्जी, हमरे सबका अंदरवा का करे लाया है बलाए के? हाँ जिज्जी, आए महूँ तो सोचत है हमरे सब ही जाइत रहन जवन है खेते, और तू हमरे सबका काव करे के इहाँ अपने घरा में है बलाए के लाई यहाँ। अरे बहिनी, इधरिया ताका, इधरिया ताका तंची, हमरे पतोहिया के, चटकिलिया के, हेलमेट लगाए खाना बनवत है आज, हेलमेट लगाए के। अरे जीजी, जवन है यही ताई तो गुस्सान यहाँ। काव हवा नई नबियली पतोह बा जवन है, बनावे दियो हेलमेटवा लगाए खनवा। जवन है, अब धुइहर उइहर लागे, मुँह करिया होई जाए तब जवन है, या तो गैस का व्यवस्था कराए दे हो तू। जानत यहाँ मॉडल जुग के जमाना चलत है। अरे जीजी, ऐसा तब तो हमरे सबके पतोहिए ये हेलमेट लगाए खाना बनाई है। हमहू कहे गैस का इंतजाम करे के परे लागत है। शादी के पहिले नाहीं जवन है, हमरे सबके पतोहिए ऐसे हेलमेट मांगी है, हेलमेट लगाए खाना बनवे ताई। तहाँ पतोहिए जवन है आए रही ही लइके जुगाड़ उगाड़ कई के जीजी। अरे अब बहिनी, तोहरे सन हंसत यहाँ ना जवन बा, हमरे यतना गुस्सा लाग बा भतार काटो के ऊपर, कोई लहटो के ऊपर, कि हम का बताई, हमार एकदम खूने जरत बा जवन है। हाँ, आज आवे दिया, आवे दिया, आज बरसत का हम बताई थी उनका जवन है कि ऐसन मेहरारू पाया है तू, जौन हमें खाना बना खवाए हेलमेट लगाई के। आज ये उठे खाना बनाए के, जैसे लाई हमरे बिस्तर पर खाना हमका दिए ना, तैसे इनका ऊ लतियान लतियाउब, ऊ लतियान लतियाउब, इनका हेलमेट गटई से बहिरे होई जाए, भतार काटो के।